राते दिन। भैंसी खोल चरा ना सकते? हियाँ के भी दतुइन करता, भाई सोए के उठा है तू। तू का लाठी ठेलत हा का? रामायण कहे रहा है, बता दा, 12 बजे रामायण कहे है, तू सोवत हा का, का बजे? तू ना रामायण कहे गया उनके खिया। जे हमका ना कहे आवत, हम का जाई कहे? का हुआ, सब पेटवा सीख के आवत हैं सब, हैं? बताओ, बता, कानून ज्यादा करता तू। रोज तू चरावता था, हम छोड़ी? हम कहते हैं, तू ओकर ना चरा सकता भैंस, तू ना उ करबे का, दूध माठा ना खाता है, हम ही अकेल खाता ही। अरे खाते रोज तू चरावत होगा, ले जा छोड़ा पहले खेत। आ यार, बता, बता है। इतना घाम ना है ना, तबो ई ना चराए ली। घाम ना है ना, ले जाए छोड़ा चरावा, बता, बता है। ना चल। छोड़बे तू? कौनो काम उस करे जिन कहा कहते, देखा था हुआँ जाए कि ना कहते, वो गड्ढा खाना था, हम ये कि ओकर, उनके हियाँ काम करा ली, बिना उनके करे, दूसरे हियाँ करे, अपने हियाँ ही है। गड्ढा उड्ढा का खने के? अगियार न कहिए, होम अगियार। अरे, तो आप खनी है। अपन खनी है, बता, बता तू। जा खनाए आवा। का खनाए आई? तू ज्यादा कानून करा था, तू ज्यादा। बता, बता तू। तोका कौनो काम जिन करे कहा का आवत ही? अबहीं 8 बजे सोए के उठा है। सोए के उठा है, बता, बता। तू का करत रहे, कै बजे सोए के उठा है? अरे, तो हम का करत रहे का? का करत रहे, बता, बता। दाढ़ी रखाई ले, ऐसे जैसे लागत है बस दिन में कौनो जात है दवाई बेचे का, कोरोना के। दाढ़ी रखी है, का करी रखी, हम अपने रखी यही। बताओ तो अपने, हम अपने मन के मालिक ही। चला, कानून करे भाई दे। जाती बताऊ देब घर हम। कैसे बता देबे? अम्मी से बता देब, और का कह दे, भैंस ना छोड़ना है। भैंस ना, तू का, हम तू ना छोड़ सकता का यार, हम कहते ही। हम कैसे छोड़ दी? हम कैसे छोड़ दी कह के? भैंसी के जिम्मा तू लेहे है। भैंसी के जिम्मा तू लेहे है, गावत ही। तोरो आई हैं देखे, भैंस के देखे, उनका कैसे चरावत है तू? तू खुदे तोका चराए। तू चरत होबे तबे जानत है। हम यहाँ ही चरे, तू खुद चरबे, तू खुद। वो तो देखा जाए बाद में। समझे? आ, यहाँ कहाँ, कहाँ? तोका ज्यादा निटाई कानून आवत है। और कौनो काम जे के सरपा तो छट, एकदम सड़ गया का देवाल लगा है, ओका छवा लिया छै न। का करी सड़िए तो? ता बता है। बोलाए रहे जब अउबे ना भएन। बोलाए रहे अउबे ना भएन। ये बरसात खतम हो चलते वो लेब का हुआ थी, चार चक्का गाड़ी लेब। देब रे हमका? अब वहीं देब तो का लेब बता बतिया। ओका लेब हम चढ़ब। पैसवा कहाँ बा तोहरे? पैसवा होई जे जुआ, जौन परती पड़ी है जमीनिया उहे जाए और का होई। का जाए, ओकर आधा बाँट दे, त आपे बेचे। आधा है ओमा। अबे हम देखत है कुल के आरी बगल के, समझे? हम देखत है अबे हम। अरे त का हमरो जमीन बेच देबे, ओकर आधा बंटवारा कइ ले, त आपे जाए, बेचे फिर। छोड़ के है, कानून नहीं लगावा, इतना पढ़ाई लिखाई में तो आप पैसे दे, वो कब निकले हमारे, कब देबे ओका तू? कब देहे है तू पढ़ाई लिखाई? तोरे कहे ना पढ़ाई बतावत है, लागत है हमारे। सारी हमारे कमाई तो तोहार पढ़ाई में चली गए। ओकर मनई आपे चाहे बंटवा ले, चाहे जौन ओकर बंटवाए ले, तो आपे बेचे। का बंटवाए ले यार, कैसे बतावत है तू? तो का हमार बेचबे, हमरो हिस्सवा? बियाह गवन तोका ना करे के है? गाड़ी लेबे तो फिर हम गाड़ी में आधा लेब। गाड़ी खुले फिर। गाड़ी भाई खुलवाऊ तोका, नया गाड़ी है तोका, तुरंत गाड़ी में खुले लागे। बता, बता, आजकल के लौंडेरी है, बस जबान लड़ावे ज्यादा तेज होइ गया है तू सब। काम एक पैसा करे जिन कहा है। अरे, तो हिस्सवा हमार आधा चाही ना। नहीं, एक दिन जा दिहाड़ी कमा के दिखाई दे, एक दिन पैसा कमा के दिखाई दे, तो ओकरे बाद हमसे बताया, ठीक है? दिहाड़ी हम कहीं न पाउब। नहीं, एक दिन तू जाए, तू हमका एक पैसा कमा के दिखाई दे, तू एको रुपया कमा के दिखाई दे, हम तुरंत कहवा से जाए। जात है, तोका पैसा कमा के दिखाउब हम। तो कहाँ हमर जात है? कपड़ा पहन ली। आज इनका हम पैसा कमाए देखाउब, जौन बहुत बोलत है ने ना, इनका बताउब। हेलो, हाँ बाबू, रुका एक जने आए हैं, पैसा तनी 10-15 हजार दान दे दी तो। ए रुक, पहले रुक। हाँ भाई, बतावे। पैसा कब देबे हमारे से? भैया, मेरे पास पैसा ना आया है। कब देबे पैसा? भैया, पैसा ना आया है यार। पैसा दे दे है, इज्जत से बताए देते ही तो। ई का बा? जेबो फटी है। सबेरे सबेरे मारे मूड खराब कर दे। कहाँ धरे है पैसा? ई वाली ना फाट है? नहीं, फाट ना है भैया। जा भाग हियाँ से, भाग। आरी बगल हियाँ देखाई जिन पड़े तो बताए देत ही। जा भाग। हम इनका बताओ, इनके जाते इनके भैया बताए देबे हम, जा। आज इनका हम बताए, जौन अनहियरवे उठ के बहुत बोलत ही ना, आज इनके पैसा मुँहे पे मारब हम चलते ही। जौन बहुत उठ के बोलत ही, भैंस छोड़े जिन कहा इनका। कमाए जिन कहा, दिन में घूमे कही जाए, ओकरे बाद बस ये कानून करे सुबेरे सुबेरे। पता ना। का भा हो तोका ए? तोरे भैया हमार पैसा लइ लेन, छोड़ लेन। हमारे भैया? हाँ। यार, हमारे भैया कहाँ पैसा छोड़ लेइहैं यार? हाँ, जात रहे, हमार छोड़ लेन। कहाँ जात रहे हैं? जात रहे सुरती लावे अपने बाबा का। सुरती लावे? हाँ। यार, ये अपने आदत से बाज आए ना, का समझाई? अच्छा, एक काम कर, तू यहीं खड़ा रहा, तो वहीं बताए, वहीं आवत होइहैं, जहाँ वहीं हैं। अब वहीं अइहैं हमरे लगे, जहाँ वहीं खड़ा रहा, बताई तोका वहीं। कब पता ना, एकर कब दिमाग एकर ना होए। बहुत तू बोलत है ना, है ना, ले पैसे कमाए के लाए यही। बहुत ज्यादा जिन बोला करा, तू बताए देत ही तोका। कहाँ लाया कमाए के का? कमाए के लावत ही, और कहाँ से? कमाए के लावत है? और का? अच्छा, तनी हियाँ आवा हो तो तू। हाँ भैया, बताओ। ई के का चिन्हत है? कहो, कहाँ हियाँ, तू हियाँ का करता है यार? हाँ? चिन्हत है इनका? जा घरे भागा पहले, घरे जा। इनका चिन्हत है तू? हम ना जानी थे इनका। हरामखोर, एका पैसा छोड़े का तू एका है? बताए दे है तू? बता दी। रहा तोका हम बताउब। पैसवा हम लाए ही जाई, जहाँ से लाए ही। जहाँ ना, वहाँ तोका हम लागा जुतिया ना, सही जाबे हरामखोर के पैसे लाए है, ताम पैसा कमाए के कहता है, पैसा कमाए के आई, छोड़ के देता क्यों कहे? तोका बताए रही, आरी बगल दिखाया जिन्ने। बता, बता, अब हम बहुत मारवा तो हम चमड़ी उधेड़ ले, हम ना मारब, हम ना मारब। ई हमार हथवा तोका भाई मारे बताऊ देते ही हम, समझे? सही से बोला तनी अब। सही से बोले। देते ही। बता, बता। का सही बोली, का सही बोली? कमाए का आया, पैसे कमाए का आया तू ही? क्यों छोड़ के? लाए तो वही जाई जहाँ से लाए होई हम। ले आओ, एका ले जा सुरती अपने बाबा दे, नहीं हगे जात होइहैं, लैट्रिन बिना खाए उतर ना सुरती, जा, जा ले जा। कबो सुधरबे ना तू, यह हड़कावे कह दे, बका दे, पैसा छोड़े कह दे, कमाए के आया तू। भाई, ये मोर देखा जिन बड़े, तू बता देता ही। अब एक एक मनई पड़ा है यार, बतावा गदेला जात रहा सुरती ले तो ओके पैसे छोड़ ले हैं यहाँ यार। सब पता ना है कान कौनो दिमाग के कहाँ कान के वकील होए, दिन में घूमिए ओके बाद कमाए जिन कहाँ। हम तो परेशान होइ गया ही, का बताई यार, हमरे घरे की जिम्मेदारी इतना आई गया है कि का बताई यार। तो hello, welcome to my YouTube channel भैया अखिलेश कॉमेडी में भैया स्वागत है आप सबके। तो भैया तनी यार वीडियो ना, एहने बारिश बरसत, पानी बरसत है, मतलब का है मतलब, और इस समय वीडियो वीडियो बनावे जान ला सब मजा ना आवत है भैया, ठीक है। तो भैया थोड़ा हम सब वीडियो ऐसे ऐसे लेके आउबे, लेकिन थोड़ा मौसम सही हो जाए, यही मौसम में लेके आउब, लेकिन जगह होगा ना, ना भाई, ये जानता है गाँव देहात में सब कीचड़ भाचड़ सब जानता है, खेत वेत कच्चा हो गया है। और तनी वीडियो ना दबाए, लाइक कमेंट शेयर कर दे भैया, ठीक है। और हम पक्का वादा करते हैं कॉमेडी वीडियो अच्छा लेके आउब, लेकिन जो हमारा सब कॉमेडी है भैया वो थोड़ा दूसरे टाइप कॉमेडी है, और वो बनावे के मतलब है कि बारिश में नहीं बन पावत है, समझे? ठीक है भैया, चलिए फिर आओ वीडियो तनी देखा का हमारा लाइक कमेंट शेयर कर दे, ठीक है भैया।